लावा कसिया काट ली, इस छन्हिया छवाए लेबे। मनई करब तो पैसा लागी, अपने माई कह के अच्छा देइहैं। सही रहे, मेरे पैसो ना है ना, कहाँ से पैसवा देबे हम? मनई कह लेते हैं। जल्दी जल्दी काट ले, पानी लाग है, देर होत है। जल्दी काट ली, एक बोझ कटइन के है। माई, हाँ। का देख के हमार बियहवा करू तू? का भा? आई मनसेधुआ हमार बहुत दारू गांजा पियत है, कुछ रही नहीं जात है घरे दुआरे में, का करी? देखे तो नीक रहा दहिजरा के नाती के साथ। चला, हम कहे कि मड़ही सड़ही छाइ दे, वही मड़ही में रहबे, वही में बिताउब कैसे। ए लगे भगवान पैदा भए तबे मार डाए होतेन, तब हम सोचित है। थक गए हैं। चला काट ले सुपड़िया, चला जौन आटे। सरपतवा काटे है? हाँ, सरपतवा और पतवा काटे ही, झुरवाए ही। चला छाइ दे, वही मा पे बिताओ। लड़किया नान नान लइके परी रहब, का करब? चला छाइ दे। चला अब कर ले, चला छावा। हमका पूरा जिंदगी रोवे के है। चला छाइ दे, आज चलिए। हाँ। छाइ दे। अच्छा, मैं खा देती, अब की मिलते हैं दहिजरा के नाते ना, तो बताई तो उनका है। इहे मन कहत लइ लेई डंडा, लागी मारे, सब दारू गांजा उतर जाए। बीड़ी के मोट पी पी दहिजरा के नाती, कौन बौरान, हाँ? आवे तो बताई, अब की हम करिखा लाग गा है मुँह में। मामा हरन के फोन करिहे भले, हाँ, का भले यही। कल हारत है, हम भले यही। हे माई, ई वाला गनवा तू जानत हू? ई वाला गनवा देखा हो, भुलाइ जात ही का, ऊपर परि जात है। सोचे के ढेर चीज तो सब भुलाइ जात है। दारू गांजा के पियाई, घर सफाई होई गना। दारू गांजा के पियाई, घर सफाई होई गना। बंगला देखै का ना मिली है, कमरक भाड़ा ना दे पउबै। बंगला देखै का ना मिली है, कमरक भाड़ा ना दे पउबै। होइहै मड़ही में गुजारा, पिया आवारा होई गइना। होइहै मड़ही में गुजारा, पिया आवारा होई गइना। ले माई छाइ दे। आए दहिजरा क नाती अब की छेड़ी के मूत पी के ना, तो ओका सामने करी चुअत रहे। छेड़ी मूत पिए रहे, होश में तो रहे ना। का करब, जीव बियाह लेहे बात है। बतावा, हम मड़ही छाए, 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 भीख मांग मांग लाए लाए धरी, आए के हजड़ा सब जन ले हमार नाश कर दिए थे। हाँ, ये सही है, ये तो कुछ बताओ इनका। वही हम का, वही टुटही बा कह दिया, कह देबे, मनई होइ जइहैं, भाग लेइहैं, भगावे क होबे न करी। हमार जीव गया जुआ, हम बहुत बर्दाश्त करे, बर्दाश्त न कर पाए। जानत होइत ना, तो हम और 10 साल रहित कुमारे, बियाह न करित, इस तरह राक्षस मिले तो। अरे, इस तरह नाही रहेन, नाही तो हम खुदे न बियाह करित सबके साथ। ई बरे अब हम छेड़ी जिया लेबै। अइहें तो उहे मूते पियाउ छेड़ी के। खूब शौकीन है तो का करी, शौक पूरा करब उनके हम। रोप रोप धरे रहब, जब मुँह तो करे, अब पीहे शीशी में। जीव उबियाइ गया हम। माई, सोचत ही हम छेड़िया कहाँ से दियउबै करब, हमरे पैसो नाई ना, दहिजरा के नाती एको रुपया देबो नाई करब, कैसे करी, हमरे समझ में नाई आवत कुछ। माई, पैसवा तू दइ देबू का छेड़िया खरीदे के? पैसवा हमरे नाही ना, मुला ई कतौ से दे, कतौ से लाइ के दइ दे। दइ देबू? कतौ से लाइ के बेसइ देबे, ठीक है। हाँ माई, एक ही बेसइ द्या, हम अपने सौखी बिना माई नहीं परेशान ही, तोहरे वही दुइ के दमदवा भी हैं। ओका हम जब ले आउ छेड़िया, छेड़िया मुँह के तो तबे पीहें। उनके सौखिया पूरी करब माई, चाहे हमार पूरी हो, चाहे जिन पूरी हो। जानती है, हाँ? का करी? ई एक ही बाँध दी? बाँध दे। बाँध दे। ओका कतौ से करे कि उनका छेड़िया खरीद के ले आई। उनका पूरा होइ जाए सौखिया। हमार चाहे पूरा हो, चाहे जिन। का जानी एक छेड़ी में ओका पूरा होए कि नाही, हम ई सोचत है। नाही ठेको अब जाइन के परे ओका, तबो नाही ठीक। जाए से दहिजरा के नाती। ये खूब मरद की तो आए दहिजरा के नाती। मरद की का करब ओका हम? मरद की आए ही गंधाए। समझ में आए, अबे छेड़ी के मूतन दीवाना बा। अबे छेड़ी के मूतन दीवाना बा, छेड़िया जिया ली, का जानी ओकर कोटवा पूरे होइ जाए, का जानी पूरा होए कि ना होए।